ले नहाओ। हमरे बस के नाई है, हम ना नहाबे। आज कहूँ तू ना नहाए तो तार खैर नाई है। पूरबी बानी जी। ई का किहे रे? अरे जाड़वा में लागे बड़ी पलवा हो, छोड़ के गइल बा गलवा। जाड़वा में लागे बड़ी। भैया, एक ठो बात रहा, कही कि ना कही? कहो, कहो। ऐसा है ना भैया, हम ये कहत रहन, हाँ। दोनों जने लड़ुए हन। अरे, तब जनम के लड़ुआ हन हम सब, के आज नवा। ओ भैया। हाँ भैया। जब हमार लोगन करमवे ऐसन है, आय? हाँ। तब लड़ुआ न रहबे त का रहबो? हाँ, हाँ भैया, ठीक है, वो तो बतिया सही कहा। लेकिन अब बताओ, कब का आए हो है तू, हमें ये बताओ। ऐसा है ना भैया, दोनों जने लड़ुए हन। हाँ। चाहे दोनों जन में से एक ना जने शादी कर लीन जाए, दोनों जन के जिंदगी कट जाई। हाँ, ये तो बात सही है भैया। हाँ। हाँ, ये बात सही है। सदिया ना करिहो भैया, हाँ। तो बुढ़ापा में के दुई कौर भोजन देई? बात तो सही है। तब बतिया तू ठीक कहत हो भैया। हाँ। हम तो कहित तू ही ले आओ, अब लेकिन ये बात है कि दोनों जन का हिस्सा रही आधा आधा। अरे यार, मेहरारू में कौन हिस्सा? बांटे वाली चीज तो मेहरारू हुई ना। क्या बोला तूने? अरे तो मैं घर भर में हिस्सा है, तो मेहरारू में हिस्सा ना रही का? तू बौरा बौरा गया है का? अबे साले। ओहो, तुम्हें तब समझाइबो बेकार है। मेहरारू में कौनो हिस्सा होत है? देखो, पहले झगड़ा वगड़ा न करो, मेहरारू लाओ, तब देखा जाई। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं। ठंड लगता है। ले नहाओ। हमरे बस के नाई है, हम ना नहाबे। आज कहूँ तू ना नहाए तो तार खैर नाई है। कि तू रहबो कि तो हम। शाबाश बेटा। दादा। बहुत बढ़िया। देखो भाई, हमें परेशान ना करो, हम कह दिया ना नहाब तो ना नहाब। आज 11 दिन नहीं गए, नहीं नहाए भाई, खडलूस खडलूस गंधात हो। अब कहत हो ना नहाबे। हम ना नहाबे, ठंडी बहुत है। आज फैसला होइके रही, तू नहाबो तो आज ही नहाबो, चाहे जौन होइ जाए। हमसे जबरदस्ती करिहो तो हमसे बुरा कोई होई ना। बैगन। तो आज कैसे ना नहाबो, देखित है। ए भैया, ई तहार अँखिया ऐसे रहा कि बचपने से ऐसे है? नाही भैया, गेनहा अरहरी के खेते मइहाँ, बा अरहर के उ लाग रहा कौची, बा कुवच गा रहा। भैया, आज जाड़ बहुत है हो। तो मने जाड़ तो हइये है हो। पूछो ना भैया, बड़ी परेशानी है। हग्गे जाओ तो पानी छुए जीव नाई कहत है, बड़ी परेशानी है। अच्छा, ई बताओ भैया, जीव मचलात है का? पीछे पीछे थूका करत हो। अरे नाही तो, काहे, का बा? तो ई बताओ, मुर्गियन ये हग्गा का करता किचिर किचिर? तमाकू खा लिया ना यार। तू तमाकू खाइ लेत हो, तो ना जानो अंगना, ना जानो मोहारा, जहाँ होते जहाँ थूक मारत हो कच्चे देना। तो मने कहाँ थूकी, तुहिन बताओ। कहाँ थूकी? हाँ, तो मने बताओ, तुहिन बताई दो कहाँ थूका करी। सरपुत, तू यस ना बनी हो, तो ले चल एक बारी प्रधान खिया। चलो बताई। सारा हिसाब गड़बड़ होइगा, नरेगा में यहाँ घाटा लग गा। ई मुंशी ठीक ना है, हम पैसा दियत दियत मरा जात है, पैसा पता लगते ना है, उधर से घाटो लागत है। हमें लागत है कुछ करे के पड़ी। प्रधान जी, जय राम। जय राम। जय राम प्रधान जी। जय राम। का बात है, का समस्या है? देखो प्रधान जी, हम दोनों जन भाई होई कि ना होई? हो काहे ना है? अब दोनों जन के घर में हिस्सा है कि नाहीं है? हाँ, है काहे ना है? तो यही बताओ, मेहरारू हिस्सा होए चाही कि ना होए चाही? का बात करत हो? मेहरारू के का हिस्सा होत है? मेहरारू कौनो बांटे वाली चीज हुए? प्रधान जी, नहीं बताओ। देखो प्रधान जी, मेहरारू आज पहले हमारे इनके तय भा रहा कि आधा हिस्सा होई। अब ये मुकरत है अपने बात से थी। मने हम तुका बेवकूफ दिखाई थे, हम यहाँ कुछ निपटाए थे, ई का बात करत हो? देखो प्रधान जी, वही फैसला कइ दो प्रधान जी, और तोहरा फैसला मानब। अरे यार, तू लोग तो हमें बड़े वहाँ फंसा दियो। अच्छा सुनो, हम जौन कही थे वो करो। सोमवार से शनिचर तक तोहार मेहरारू नैहरे रही। अब बचा अतवार, अतवार दिने मेहरारू छुट्टी रही, कोई वका टच ना करी। बहुत बढ़िया प्रधान, ई फैसला हमें मंजूर है। बहुत बढ़िया प्रधान जी, हमहूँ फैसला मंजूर है। हम तो चले हैं प्रधान। जय राम। प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। का बा छिलरू, तोहार का समस्या है? प्रधान, समस्या हमार नाई, इनके है। का बा बच्चा, लड़कन बच्चा वाला प्रॉब्लम का? प्रधान जी, वो समस्या नाहीं है, लड़के तो चार चार ठो घूमत हैं। तब कौन समस्या है? अबे जल्दी बोल कर। प्रधान जी, 11 दिन होइगा नाहीं नहाइस कोढ़िया। अच्छा, ई समस्या है। प्रधान जी, तुहिन बताओ, अतना तेज पछियाव चलत है, नहाए लिबे मर मिट जाई? प्रधान जी, तुहिन फैसला करो यार, नहाए लिहे तब्बे घर मा हलै दियाब। देखो छिलरू, चुपचाप जाइके नहाए लो, नाहीं बाथरूम में टंकी में डलवा देबे, गू पी के मर जाबो। अब जाओ चुपचाप, पता नहीं कहाँ से आए जात हो। ठीक है प्रधान जी, हम जाइत है। प्रधान जी, जय राम। जय राम। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। का रे झलरा, तूका कौन कष्ट है? प्रधान जी, दिक्कत कुछ नाहीं है, इनका दिक्कत है हमरे थुक्के सेतिर। अरे यार, तोहार कौन समस्या हो थुक्के वाला? प्रधान जी, बात नाहीं है, ना ई देखी दुआरा, ना देखी अंगना, जहाँ हो जहाँ मुर्गियन का हग्गा करत है। वो हग्गा थे तो वका हग्गे दो, तूका कौन जरूरी है सूंघे का? अरे प्रधान जी, तुहूँ नाहीं बात का समझत हो, चाहे जहाँ अंगना दुआरा पे पचर पचर थुक्का करत है, ये अच्छा लागत है? बात तो सही है। अरे यार, समझत तू नाहीं हो, यमा हम का कह सकित है? अरे प्रधान जी, तोहरे लगा ऐसे आन है कि एका डांट समझाई दे तो ये मान जाई। ई बात है, सुनो जड्डे, आज के बाद कहूँ दुआरा महारा पे यहाँ थुक्केउ नाहीं। अच्छा प्रधान जी, तोहार बात तो हम मान गए, तो ई बताए तो हम थुक्की कहाँ? तू तो हमरो दुआरो गंधुआ डारत हो। बस वह प्रधान जी समस्या है कि हम थुक्के कहाँ जाई? थुक्को, थुक्के हम ना रोकित है, खराब जगह थुक्को। ठीक है प्रधान जी, आज से हम खराबे जगह थुक्कब। मोरे भोले बाबा गइले पूर्वी बानी जी। ई का किहे रे? का किहन, जौन प्रधान कहिन वहै तो किहन। मने तो अखिया थूक देबे। ए, अबहीं तक दुआरा मोहरा थुक्का रहन तो तुम्हें दिक्कत है, अब यहाँ थूक देन, अब कहाँ थुक्की बताओ? तुका सारे तू ऐसे ना मानियो, चल प्रधान लगे फिर, चल। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। देखो प्रधान जी, थूक मारिस फिर, ये थूक दिस हमरे आँखी पहिया। अरे यार, फिर तू वो लोग आइके परेशान करे, अब का होइगा? प्रधान जी, अभी तुरंते पठाओ भाई समझाई के, हमरे अखिया थूक मारिस। अरे जड्डा, ई बात सही है? हाँ प्रधान जी, बात तो सही है, हम मानित है। काहे इनके आँखी थुक्के हो? तुहिन तो कहो रहा कि दुआरा वहाँ मत थुक्का करो, खराब जगह थुक्का करो, तो हम इनके अखिया खराब देखान वही थूक दिहन। खत्म।